बाबा गइले पतोहिया बोलावे, कि दिल मा मलाल होई गवा, ई बेटौना डाहई करजवा, ई ससुर जीव का बवाल होई गवा। नूर नूर नूर। भाई जयराम। जय राम भाई, जय राम, जय राम। और अमित भाई? और बढ़िया है मानिक भाई। का हाल है? ठीक है। वाह, वाह, बड़ा कई चीज वैरायटी के बेचत है भाई। अरे यार, तो हमार काम ही है यह वैरायटी के बेचब, तबे तो पैसा मिली। सही है भाई। अच्छा, ई वाली भाई कई पैकेट, मतलब एक पैकेट में कई ठी रहत, कई पीस? एक में 12 ठी रहत है। 12 ठी। कितने के पड़त है? ई? हाँ। 50 रुपये की है। 50 रुपया। अरे यार, तो का मतलब है? अरे यार, तू आपस के आदमी है, तू हमका 40 ही दे दे है। अच्छा, अच्छा, कंसेशन हो गया। हाँ, जहाँ आपस के बात यह है। चला यार, बहुत बढ़िया, ये चाहबे करी, यह व्यवहार का मतलब है यार। और का, सब पैसे थोड़को होत है यार। नहीं हो। अच्छा भाई, ई कैसे है, कैसे डब्बा है? भाई, वो तो 200 रुपया डिब्बा है वो। ई? और का? वाह, अब जय पीस होय। अरे, 125 पीस है। अच्छा, ई के लिए लक्ष्मी का रेट पर भाई? भाई, तो 50 के है, 12 ठी है। इहो 50 है? हाँ, इहो 50 ही है। और कंसेशन? अरे, अब एहमे केतना कंसेशन होई भाई, हर टौरे में कंसेशन नहीं करब तो फिर कहाँ से काम बनी? अच्छा, नहान टफियन में ऑरेंज वाली कौन है? ऑरेंज वाली नहीं बा? नहीं, ऑरेंज वाली खत्म हो गई है। अच्छा, अच्छा। और बाकी सब ये है? हाँ, और बाकी सब ये है। तो यार, हमका 5 रुपया है, 5 रुपया। एक पैकेट बिस्कुट दे भाई, अब इतनी दूर से आए यही जो ना है। कौन वाला लेबे भाई? एक पैकेट दे दे, हम पाँच ही पाँच। अरे, तो हम खुला थोड़को बेची थी यार, कि खुला बेचब? अरे यार, काहे ना बेचबे भाई? तोरे जैसे आ जाए खरीदार तो पता लगा हमार पूरी टाइम ही खराब हो गई। अरे यार भाई, हम बिगड़े वाली कौन बात है? हमका अरे यार, तो हम पूरी पैकेटिया लेना, हम काहे एक ठो बेची, एक ठो नहीं बेची। हमका तू हम से एक निकाल दे बस। हम ना देब यार अब। अरे यार, काहे ना देबे? ना देब भाई, हमार अगली बार के पैसा नहीं देहा तू। कौन अगली वाली? अरे, आज से 10 दिन पहले जो ले रहे हो। तू अब हमका हमर बिस्कुट दे यार, अगली पिछली भूल जा। देखा यार, वो वाला पैसा लेब, चाहे जैसे लेब आज। नहीं यार, हमका बिस्कुट एक पैकेट चाहिए। लेब ई वाला पैसा आज। हम ना देब। लेब। कैसे लेबे यार? ऐसे लेबे यार। ऐसे कैसे लेबे यार? ऐसे लेबे यार। हाँ। हमहू ले लेब पैसा। ऐसे कैसे ले लेबे? भाई, जाए दे। झगड़ा ना करा, झगड़ा ना करा। अरे यार, इनका पैसा देते, एक पैकेट बिस्कुट दे, रोजगारी मनई है, उनका जौन हम देखत ही, 1 घंटा से तू झिकझिक करत हा। अब कुछ जौन हा लेके नहीं बता भाई, खोल के नहीं बेचते। अरे यार, 15 दिन अरे तो इनका बतावे चाहिए यार, खोल के नहीं बिकत। माल दुकान दुकान में पहुँचावत ही, एक एक पैकेट नहीं बेचते हैं। तो इनका बतावे चाहिए यार, ये कहा था कि हम देबे न कर, नहीं तो हमार पिछला है। तोहार या तोहका समझे चाहिए, अगर तोहका फुटकर लेके है तो गोमती पे ले जा, नहीं और दुकान पे ले जा जाके। तो मतलब इनका 5 रुपये के सामान न लेते, इनका पिछला नहीं भाई, देखा, तू जबरदस्ती न करा, हाँ। मान जा हमार बात, जौन है, न करा। ठीक है भाई, ठीक है, ये तरह बात व्यवहार कहाँ करब भाई, भाई, अच्छी चीज ना होए। अरे ले अपन पैसा ले ले अपन, हाँ भाई, ले ले। अरे, अब दोबारा ना आए हमरे लगे खरीदे। झंझट ना करा। हाँ, आऊ भाई। हाँ, बस, बस। आज से जयरामी बस। हाँ। हाँ। यह दिशा करे चाहिए, लड़ाई झगड़ा ना करे चाहिए। साथियों, यह दुकानदार को इसी तरह अगर लोग परेशान करेंगे तो छोटे धंधे वाले बेचारे धंधा कैसे करेंगे? सभी भाइयों से निवेदन है कि आप लोग अगर उधार लिया करें तो समय से वापस दे दिया करें, जैसे कि संसार का सारा काम चलता रहे। धन्यवाद। बोलो जय जय सीताराम, हर हर महादेव।